बिहान होलिया के काव काव बने? अब हम काव बताई भैया, काव बने काव नाहीं, वही झिनकुआ के माई से पूछा। हाँ, तो माई वह कहत है, बतावे काव काव बनावे, पैसा वैसा दे दिया, अपन मंगाई लेइहैं, बनाई लिहैं। तो बुलाई लिया भैया मलकिनिया का अपने, पूछ लिया जवन जवन बनावे, अपन दे दिया पैसा, ले आवे सामान, बनाई लिहैं। अब भैया हो, जवन बन जाए तवन हमहू खाई लियब। अब बुढ़ाई शरीर बा भैया हमार, जवन बने तवन बैठे बैठे खाई लियब, करे लायक तो है ही नाहीं। कोयला बिटिया, अपने बड़की अम्मा गोहरावा ता। बड़की मम्मी, ए बड़की मम्मी, आवा, बड़का दादा बुलावत है। जैसे कौनो कमवा करे लागी थी, तैसे अदबदाए के झिनकुआ बप्पा हमें बुलावत है, झूठै परेशान करत है। अबहीं खाना वाना दिहन खाइन, अब का जानी कौन आफती आइ गए। ऐसे जल्दी आवे, हमें कामे जाए के बा, फिर वही लागे जौन करे खोए करें। बड़की मम्मी जल्दी आवा, बड़का दादा कामे पे जइहैं। रह जा, पहिले यनही क सुन ली, तब्बे बर्तनवा माजी। ए नहीं तो। कहा का आवा, के तू तय बुलाया है? कहत है झिनकू क मम्मी, तोहे पैसा वैसा दे दी, और सामान वामान मंगाई लिहू, बिहान होलिया हुए, गोझिया ओझिया बनवाई लिहू, और हम चला जाई कामे पे। बिहान होलिया के छुट्टी रहबे करे, और आज छुट्टी कई के कौन फायदा हम पाउब? कम से कम एक दिन के तो कुछ पैसा बनी जाए। हाँ तो ठीक बाटे, तू पैसा हमका दे दिया, हम चली जाब बजरिया, ललकी दखिनाही जाबे करत ही, उनके सथवा चली जाब, ले आउब सर सामान जौन लावे के होए। तो काव काव बनौबू, कई रुपया दी? का बताई बहिनी, वैसे बनावे के तो हमार बहुत कुछ मना कहत रहा, लेकिन ज्यादा बनाए के करब का? बनाई डाउब केतनो बहिनी, लेकिन खाए के न पाउब एक्कौ। चाहे बहिनी एक डरम गोझिया बने के धई दी, तो हम खाए के मजा ना पाउब। कुल उठा उठा बूढ़ा बिटिया के दई दइहैं। अबहीं बहिनी ढेर दिन ना भा, खिचड़िया का आई रही, लाई गई दुइ बोरिया भर के, फिर आई गई होली मनावे। बतावा झिनकू क माई, कई रुपया दी? जाए के बा हमें कामे पे। का बताई बहिनी, मना तो हमार बहुत कुछ बनावे के कहत रहा, लेकिन बनाउब ना। अब बहिनी ढेर सामान मंगाई लियब, यही बनावत बनावत हमरे जीव के गति होई जाए। इहो न कहिहैं कि चला मिल के बनवाई ली। उहाँ। ओकरे बाद बहिनी बनाए के धरबो करब, तो ढोए के लेके चली जाई, एको खाए को न मिले। मतलब भर का मंगवाई ली सामान, मतलब भर का बनाई ली। न बनावे में ज्यादा कष्ट पड़े हमका बहिनी, और जब ज्यादा रहे ना तो का बूढ़ा देइहैं। 1000 दे दिया झिनकू क बप्पा, 1000 में हम ले आउब, जौन जौन हमें बनावे के होए, अपन बनाई डराउब। 1000 का करबू झिनकू क माई? 500 तो हम पाए हई, मैं 500 ले लिया, हम जौन लावे के होए ले आउब। काम करा, तू ही 500 लेके जा, तू ही खरीद ले जौन जौन लावे के होए, और जौन लेबा तौन बनाई दिया भाई। ए नहीं तो 500 रुपया में का मिलत है आजकल इतना महंगाई में? अरे यार, तो कई रुपया दी, कई रुपया में होई जाए? कहत तो है 1000 दे दी, 1000 में होई जाए। अब कुछ नहीं तो इतना बड़ा परिवार बा, कम से कम ना तो 2 किलो रिफाइंड लाग जाए। 2 किलो रिफाइंड? मने का तू बनवैया हो झिनकू क माई, 2 किलो रिफाइंड लाग जाए? काहे? 140 में एक पैकेट फॉर्चून मिलत है, तो दो पैकेट के 280 रुपया नहीं होई गए? फॉर्चून मंगइहैं? अरे मोटका, तोहरे नैहरवा खान हमरे बड़ मनई ना है, फॉर्चून तेल हम खावा जाए, 100 रुपया वाला लई लिहियो। नहीं, हम लौकल सौकल वाला तेल ना लेके आउब, तबीयत खराब हो जाए खाई के। हाँ, तू तो भाई महारानी विक्टोरिया भइन हयो, ब्रांडेड सामान तुम्हें चाही। हाँ, तो और नहीं तो का, जौन चीज खाए तवन सही खाए, इहुआँ लौकल सौकल खाए। अब रिफाइंड होई गए, 280 के रिफाइंड होई गए। अब कुछ ना तो 1 किलो मैदा आवे, और 1 किलो खोआ आवे, और काजू बादाम आवे, 100 रुपया काजू, 100 रुपया बादाम, 200 इहे होई गवा। 1 किलो बेसन, 2 किलो चीनी, चाउर तो मान लिया पिसाई के धरे है, वही गुलगुला बनाई लिया भाई, चीनी उहे मंगावे के पड़े। गोझिया बनाई लियब, गुलगुला छानी लियब, अब पूड़ी छानी लियब, सब्जी बनाई लियब। हाँ, पनीरिया ले आवे के पड़े। वही वतन में कैसे हम खोवा लियब, पनीर लियब कि मैदा लियब कि बेसन लियब, काव काव लियब? अब हाँ, गोझिया के मैदा साने ताई मैन मत लगावे के पड़े, डालडा लिए के पड़े। रिफाइंड या ज्यादा महंग तो डालडा वही बाय। देखा झिनकू क माई, हमरे लगे 500 रुपया बा, उहे 500 दे दिया था, वही वतन में जवन आए तवन ले आयु, और जवन न लाए पायु तवन फोन करके हमें बताई दियो, हम वहीं से ले आऊ। वतना झूठवा बोला करा जतना चली जाए। अब आई कलिया हम देखेन तोहरे थैलिया 1000 रही ही, 500-500 के दुइ नोट, अब कहत है कि 500 रुपया लाए है। मने थैली चेक करे वाली तोहर आदत छूटी ना है, तू पहले चेक कर लिहू केतना बा केतना ना है। ना चेक करे होई तो पता कैसे चलत कि झूठ बोलत है? हाँ ना लिया झिनकू क माई, 500 ले लिया, आ हम जौन आए तवन ले आयु। और 500 रुपया जौन बा ना, उ ठेकेदार हमका दे रहे दूसरे के ताईं। उ मनई काम करे आए रहा, चला गा, पैसा ना मिला रहा तब। अब ओका ले जाके हमें दिए के बा। एक काम करा ना, इहो 500 रुपया ले जा, दे दिया जेका दिए के होए। हम ना लेबे 500। इतना ये झूठ बोलत है, 1000 रुपया लेहे हैं, आ कहत है 500 दूसरे के होए, दूसरे फुसरे के ना होए, हमें हंसत है माई, ई झूठ है, हमरे ऊपर हरदम शंका करत है। कहियो हमें तो देखे पियत, कहियो हाथ लगाए है इन्हन बीचे? हे भैया, हम का जानी, दोनों परानी निपटा वहीं, हमसे ना पूछा। माई से ना हुकारी भरवावा, हमसे पूछा, हम कुल जानी थी, जाना कि नाय? कल हम दिया कोई 1000 रुपया पूरा दे दिया, पैसा तोहरे लगे रहे तो तोहर उल्टा दिमाग चले, हमें पता बा। कह दिहन मोटका, हम कसम खाई लिहन, हाथ ना लगाउब तो दारू हाथ ना लगाउब। और उ हम सही कहत हई, कहत तोहार कसम खाई ली, उ पैसा दूसरे को हुए। कसम खा चाहे किरिया खा, हमें नहीं चाही पैसा, जा, हम कुछ बनौबे नहीं करब, जा धई लिया इहो। देखत है रे माई, काहे ना समझौती अपने पतोहिया का? अब भवानी परे जाए भैया, हम का समझाई, हमरे में कहम सब हुआ तो काहे, ए नहीं तो। अच्छा लिया झिनकू के माई 500 रुपया, जायु तो गोझिया वाला सामान ले आयु, गोझिया ओझिया बनाई डरायु, बाकी जवन न लाए पायु, फोन करके हमें बताई दिहु, हम लाए आउब। उ पैसवा दूसरे को हुए झिनकू के माई, तोहार कसम खाई लिहन तब ना विश्वास बा। अरे तू गटई भरे पानी में हल्के बोला तो तोहरे ऊपर हम विश्वास ना करी। मने इतना विश्वास नाई ना हमरे ऊपर? नाही, नाही ना, नाही ना विश्वास। विश्वास वाला काम करे है, कभो विश्वास रहबे करे। तब रहाई दिया, जब विश्वास है नाई ना हमरे ऊपर, तो रहाई दिया, कुछ ना लावा, ए नहीं तो। रहाई दिया, भले ना बनाई कुछ, हमहू छुट्टी मिली जाए। हे झिनकू के माई, झिनकू के माई, ये सजी निकाला, लिया 500 कही सही, कसम खात है झिनकू के माई, पैसा हमार ना हुए, पैसा दूसरे के हुए, नहीं तो हम दे दीत। तू टेंशन ना लिया, जवन इतने माई तवन ले आयु, और बाकी संझा के हमरे लगे फोन किहू, हम आवे लागब तो लेहे आऊ। हे लावा दिया। काव काव बनबे करे, उहे गोझिया बना लिहू, गुलगुला छान लिहू, पनीर ले आऊ, सब्जी बना लिहू, पूड़ी बना लिहू। उहे गोझिया खाए जाए ली छे। भैया हमका पियाजी वाजी पकौड़ी ना पसंद बा, हमका ब्रेड पकौड़ा पसंद बा, तो ब्रेड पकौड़ा बने के चाही तो बने के चाही। भैया भौजी से कह दिया, ब्रेड ले आई है, ब्रेड पकौड़ा बनाई है, ब्रेड पकौड़े हम खाब। ठीक बा बिट्टी, ब्रेड केतने के मिले? बहुत मिले, 15-20 रुपया के मिले। एक पैकेट ले आई है, छान ले आई है ब्रेड पकौड़ा। और नमकीनिया ना छनबू का भौजी? देखा भैया, मूंगफली ले आया, और काजू बादाम ले आया, और ले आया वो चिउरा, नमकीन छान दई है भौजी। और थोड़ी बेसन और मंगाई दिहा, सेव छानी लई है। अहे भौजी, काला जाम तो जरूर बनायो, काला जाम हमका बहुत पसंद बा, हमार फेवरेट होए काला जाम। हे भगवान, मोटकी से पाछा छोड़ाएन, त ई हमार बहिनिया आए के हमार वाट लगावत बिया। अब कहा भौजी, साल भर में एक दाईं होली आवत है, त कचौड़ी वचौड़ी ना बनौबू, है पुड़िया लीछे छनबू का? देखा भैया, उर्द मंगाई दिहा, आज संझक भेज दिया जाए, अब बिहान कचौड़ियो छानी दई है। कचौड़ी वचौड़ी रहत त तिनची नीक लागत खाए में, पूड़ी त मनई रोज खात है। हाँ बुआ, महू खाब कचौड़ी। हाँ कल्लू भैया, खाया, बिहान कचौड़ी बने। बड़की मम्मी कचौड़ी बनायो, कचौड़ी। ये कई कोई लहटा वक्त छीना और कटत रहत है, जब नहीं हुए, हुए वही ताई लाला लाला जी भी कहे रहे। अरे तो बहिनी काव काव बने, का बिहाने दिन बा, कहिया आने दिन बनाई खाई लिया जाए और सब। मने साल भर का त्योहार आवत बा, त्योहार एक दिन नाय बनत ना, तो बादी बादी नाय बनत कुछ। त्योहार बा तो जुहाई जाए, नाय जुहाबे नाय करता है। काव काव बने बिहान, हमरे समझ में ना आवत बा। देखा भैया, भौजी से कह दिया, गोझिया बनाई लई है, गुलगुला छानी लई है, कचौड़ी बनाई लई है, पूड़ी छानी लई है, और खीर बनाई लई है, और काला जमवा, काला जमवा चाहे दू पैकेट सीमा पाउडर ले लई है, काला जाम छानी लई है, और ब्रेड ले आई है, ब्रेड पकौड़ा बनाई दई है, सब्जी बनाई दई है पनीरी के। और भात तो जरूरी बा, जब तक भात नाय खाई तब तक हमार पेट भरत नाय, तो भातो बने चाही। माई नाही तो फरमाइश पे फरमाइश केहे जाती है। अब चूल्हा के डाँड़े ना जाई है कि चली जाई, तिनची भौजाई के हेल्प कराए दी। अकेले चलब वही दिन भर भंडारे उल्टत रहब हम। सोचे रहन बहिनी, गोझिया गुलगुला यही जून बनाई लिया बे, और सबेरे उठ के चाय बनाई दिया, पकौड़ी, ओका सब खाई लेंगे, तब के भात चुराई दिया, सब्जी बनाई दिया, पूड़ी छान दिया, बस छुट्टी कर लिया 8-9 बजे ले। ओकरे बाद दिन भर मजे से होली खेलब। ये तो बहिनी फरमाइश पे फरमाइश केहे जाती हैं, एतना आइटम गिनाई दी कि पूरा दिन बिहान हमार खाना बनावत बीत जाए, होली खेले के टाइम ही ना पाउब। देखा बिट्टी, एतना हमरे लगे टाइम नाई ना, गोझिया बनाउब, गुलगुला बनाउब, और उहे पनीर की सब्जी बने, पूड़ी छने, और भात बने, और पकौड़ी छने, बस और कौनो आइटम बने वने ना। अरे बनाई दिया मोटका, रोज रोज ना आवत हमार बिटियावा, त्योहारे का आए बा अब की, तब जवन जवन कहत बा तवन तवन बनाई दिया। कोहा अम्मा, एतना आइटम ये गिनाई दे हैं, ओतना बनात बनात वैसे हमार पूरा दिन बीत जाए। त का भवा, त्योहार हुआ बनावा खा घरहिन में, का लड़िया ढकेले जाबू? मने होली वोली ना खेलब का? अरे बनाई लिहू, खाई लिहू, त बैला के खेलतू नाय होली। सबेरवा से दोपहर वाले का जानी केतना खाना बनाई लिए। हाँ, वॉशिंग मशीन होई गई है ना, हाली हाली बनाई लिया बाय। ए, नहीं तो। अच्छा जा मलकिन, 500 दे है, जाके जौन पावा तवन ले आवा, और जौन बने पाई बनाई ना बिहान, हमरो छुट्टी रहे, अपन बनवाई लिया। अच्छा माई, हमें कामे पे जाके लेट हुआ बा, हम जात हई कामे पे। जाओ छिन्नी गाड़ू, हमका बझाई के। जिज्जी, ए जिज्जी, जिज्जी बजरिया न चलबू होलिया के सामानवा खरीदे? चले त रहा बहिनी। तो चला जिज्जी खरीद लावा जाए समकेरे, तब के लाग बनाए बनाए लिया जाए। सुनत है आज गरहन लागे, अब यही जोनी कुछ बनी ना पाए, कम से कम सामान वामान लाके धई लिया जाए जुहाई के, फिर 6:30 बजे गरहन मिटे, तो 7-8 बजे से बना लिया जाए। हाँ जिज्जी, चला सब सामान खरीद ली, वैसे एक ठो पिचकारी ले आई, हमार बिटिया सबेरहिन से नंगानी बाटे। अरे बड़की जिज्जी, हम तो कही खाली दीपावली एक बजरिया में भीड़ हुआ थे, होलिया में तो और ज्यादा धूम के भीड़ भई बा। अरे बहिनी, कौनो त्योहार आवत है तो बजरिया में ठसा ठस से भीड़ होई जात है। अरे बड़की जिज्जी, सबले ज्यादा तो किरानवा के दुकानिया भीड़ भई बा आज। अरे तो बहिनी, होली के दिने मनई होली खेले कि बनावे, यही मारे आजे सब सर सामान खरीद के गोझिया फोझिया बनाई लेई हैं, तो भीड़िया होए ना। यही कहत हूँ जिज्जी, ज्यादातर मनई एक दिन दुई दिन के पहले गोझिया ओझिया बनाई लिया थिन, काहे तो गोझिया में टिटिम्मा रहत है ढेर। और का बहिनी, एक दुई दिन पहले बनाई लिहे रहे ना, तो होली के दिने ज्यादा टिटिम्मा नाहीं रहत, अपन उहे दाल, सब्जी, भात, पूड़ी, पकौड़ी सकौड़ी बनाई लिया, छुट्टी। और का जिज्जी, नाहीं पता लागे, गोझिया बनावत बनावत संझा होई जाए, तब होली कब खेले मनई? नाहीं बहिनी, हम तो हर साल ही गोझिया, गुलगुला, दुई चीज एक दिन पहले बनाई ली थी, और तौने टिटिम्मा ना रहे। अच्छा हे बड़की जिज्जी, तोहार नंदिया आए हैं का अबकी होली मनावे? हाँ बहिनी, आए तो हईन। चला बढ़िया बा जिज्जी, दुई जनी हऊ, हाली हाली बनी जाए तोहरे। हमरे सब तो भाई अकेले हई, बनौबे करब रोवत गावत रतिया भर। और का, अब अकेले हई त अकेले बनवई जाए, का करा जाए ललका जिज्जी? कि त एक काम करा जाए, दोनों जनी मिलके चली बड़की जिज्जी खिया बनवाई ली, तब के बड़की जिज्जी तुहू चली आयो हमरे खिया बनवाई लियो, फिर हमहू बड़की जिज्जी चली जाब तोहरे खिया बनवाई लियो, सबके बनी जाए। का कहत है जिज्जी, सही कहत है कि नाहीं? हाँ सही कहत है ललकी, तीनों जनी एक दूसरे खिया बनवाई लिया जाए तो हल्दी हल्दी बनी जाए। हाँ बड़की जिज्जी, चला जुहाई लिया, हाली हाली पहले तोहरे खिया बनवाई ली, फिर हमरे दोनों जनी खिया बन जाए, तौने बिहान खूब जम के होली खेला जाए फुर्सत में। अच्छा हे बड़की जिज्जी, बिहान तो होलिया होबे करे, आज और बिहान खूब धूम मची बाटे। देखत हऊ चारी बारी एकदम गाने गीत गौनाइन बाजत ही बाटे, जहाँ देखा तहाँ फगुआ हुअत बा। तो जिज्जी, एक आध फगुआ तुहू नाई गाय दे तू, रही रंगीन होई जाए अपने सबके। और का जिज्जी, पिछली साल रहा सब जनी बैठ बैठ फगुआ गावत रही हो, अब की उहव नाई करत गयू, कम से कम आजै गाय दिया। बीत गए माघ फागुन आई गईली, बीत गए माघ फागुन आई गईले, देखा दखिनहा कई बहिनी बउराई गईली। ओ ही रे मोरी मैया, जा बड़की जिज्जी, हमहिन मिली रहन तुहका दादा। अरे बीत गइल माघ फागुन आई गईली, बीत गए माघ फागुन आई गईली, देखा ललका कई बहिनी बउराई गईली। ओ ही रे मोरी मैया रे मोरे बप्पा, का बड़की जिज्जी, अब हमरे सबका ना छोड़बू? मने देवरनिया के एकदम तौलई लागे। और गवनई सुनबू? बहुत गवनई सुना तू सब जनी, अब लिया सुना। अरे तो बड़की जिज्जी कौनो दूसर गउतू तब्बो, तू तो हमरे सबका तौलई लागे। अगर गवइन का बा जिज्जी तैया से गावा। बीत गइल माघ फागुन आई गइले, देखा जिज्जी कई ननदी बउराई गइली। हाँ ललकी दखिनही, अबहीं सही ताल मिलाया तनन। और का जिज्जी, नंदी है, नंदियन का खूब धई के गरियावे, खूब गावे, सुनावे, बहिनियन का तुम तो तौलई लागी हो। अरे बहिनी, होली के त्योहार है, हम कहन मजा लई ली तिनची बहिनियों से। अच्छा हे जिज्जी, जवन उ वाला फगुआ गावत हू, सिर बांधे मउर खेले होली, द कैसे कैसे बा, उहे वाला गाय देती हूँ। हाँ, हाँ, जिज्जी, उहे गाय दिया तो। सिर बांधे मउर खियलई होली, सिर बांधे, हो सिर बांधे मउर खियलई होली, सिर बांधे। पहिली होली अयोध्या में खियलई, पहिली होली अयोध्या में खियलई। हरे राम लखन की बनी जोड़ी, सिर बांधे, सिर बांधे मउर खियलई होली, सिर बांधे। हरे राम लखन की बनी जोड़ी, सिर बांधे, सिर बांधे मउर खियलई होली, सिर बांधे। मूड़ गरुआई लाग। सही कहत हउ जिज्जी, इतना सामान खरीद ले है, हमारा मूड़ एकदम गरुआई लाग। ई बा जिज्जी, सब चीज ले ले है, कुछ बाकी नाई लगाए है, अब हमें कुछ खरीदे फरीदे के नाई ने। हमहू तो कुल ले ले है, अब के बार बार हुआँ बाजारी जाए। अब बिहान चमेली के बप्पा को ऐसे ना हम जाए दियब कहूँ। वही के मारा तउ ललका जिज्जी, वही के मारा हमहू कुल खरीद लिहन। नाहीं बा कौनो चीज छूट जात ना, तब अगर उनका पठाई दीत लावे के ताईं, तब यह जान लिया सबेरे पठाई त संझे के लौट के अउते। मनाए उठत हमरे सबके होली नीक के। का करी ललका दखिनहा बहिनी, हमहू उहे सोचे रहन कि जाबे इकट्ठा कुल सामान लई लेबे, मिर्चा फिरचा, पकौड़ी उकौड़ी छाने के ताईं और सब चीज। लेकिन हमरे उछिन्नी गाड़ू जौन झिनकू के बप्पा है, पैसवे नाहीं दिहिन, 500 रुपया दे रहे, ओमा काव काव खरीदी? कहत रहे कि जौन लाए पाई ले आऊ और जौन बचा रहे हमसे बताई दियो, हम ले आउबे। एकरे माने जिज्जी बड़कऊ जुगाड़ लगाए लीन। सोचत हइहें कि वस तो जाए न दइहें, और सर सामान लावे के रहे तब तो जरूरे पठइहें। वही के मारे बड़कऊ चांद दिमाग लगाए हैं। दिमाग केतना लगावे बहिनी, लेकिन उनका जाए तो दियब न हम। जौन लाही वह बनाए खवाए दियब, ठीक बा, दूसरे दिन बनाए लियब, भल बा, लेकिन होली के तो हम बिल्कुल उनका निकरे नहीं दियब घर से। अरे जिज्जी, अब एतना रुआ के न लगावा, होली के त्योहार हुआ, एतना छूट तो मिले इनके चाही मनसेधुन का। एक दिन जान लिया, फ्री कइ दिया जिज्जी, जाए खाए पिए और घूमे टहरे खेले होली। होली में ना रोक लगावा जिज्जी। अरे ललका बहिनी, भाई तू जानती ना है, अगर हम उनका छूट दे दियब ना, तब होली तो होली नाटे, उनका बड़का होला होइ जाए। पी लेइहें बहिनी, कहूँ परा रहिहें नाली वाली में, मनाए उठे उनके होली। इहे तउ जिज्जी, मनसेधुन का इहे सहुरवा हमहू को नाई नीक लागत। अरे जैसे पिए खाए लिमिट में त्योहार हुए, तब पाए जइहें जिज्जी एकदम सुअख ही लेइहें, चाहे उल्टी जाए, उल्टी जाए भल बा, लेकिन कूती ना रहे केतना पी लिए। ये काम तो ठीक बा जिज्जी, पिए वाले पी लिए थे, पी के मस्त होइ जाते, बाकी कौनो चीज की टेंशन नहीं ना रहत, चाहे कुछ आवे चाहे ना आवे, चाहे बने चाहे ना बने, कौनो मतलब ही ना। और का बहिनी, पी के टन्न होइन जइहें, और गाँव भर में घूमबे करिहें, जेकरे दुआरे जइहें, केहू गोझिया खवाए दे, केहू गुलगुला खवाए दे, केहू पकौड़ी खवाए दे, और केहू मुर्गा खवाए दे, वही में जान ले टन्न होइ जइहें। घरे चाहे कुछ बने, चाहे वैसे रहे सब। अरे जिज्जी, ऐसे हमरे चमेली के बापा एक दाई कहे रहे, हमसे कहिन लाओ पैसा दे दिया, गई सामान ले आई, हमका दे रहे, हम लायन ना, हम कहन कि हम जाए वाए ना पाउब, अब दूर बाजारी पैदल, अब आया तो जाए लेके आया। अब होली के दिन जिज्जी दे दिहन सबेरहिन, झोरा दे दिहन, पैसा दे दिहन, निकरी गए। लखत हई, अब लइके आवे, अब गोझियवा बनाई, अब लइके आवे, अब गुलगुलवा छानी, अब लइके आवे, अब पकौड़िया छानी। राम धे कहत हई जिज्जी, लखत लखत आँख पिराए लाग, पूरा दिन बीत गा, त्योहार खतम होइगा, संझा पता लाग हो, नाली में पराया है। अरे बहिनी, दरुहन से तो एकदम दुनिया परेशानी बाटे। पिए के बाद में उनका कुछ सूझत नाई नीक बेकार, ये जान लिया। वही दिन से कहत हई जिज्जी, हम कान पकड़ के आपन ऐंठ लिहन कि आज के बाद जवन सर सामान लावत रहे, एक दिन के पहले मंगाई लियब, और होली के दिन इनका घर से बहरे निकरे न दियब। ना जाए दी जिज्जी, वनही से गोझिया बनाओ, वनही से गुलगुला छनवाओ, हम कहीं बैठा ये बनावा। अब बनाओ, खइहें पीहें, वही घर में रहिहें। उहे जब फगुआ गावे वाले अइहें जिज्जी दुआरे, तब 10 मिनट की ताईं दरवाजा खोली थी, कही थी जा खेल लिया। सही करा थी ललकी, सही करा थी, बढ़िया बाटे। जब मनसेधुन का जतने छूट देबू बहिनी, वतने बाबा बाड़ी होइ जात है, जानियो। अच्छा हे जिज्जी, चला हाली हाली, चला बनावा नावा जाए, जानू, नहीं रात होइ जाए तो बड़ी दिक्कत होइ जाए। अरे हे माई, कब का गए हुए भौजी बाजारे, अबहीं लौटबई नाई किहिन, का जानी का खरीदती हैं। अरे तो बहिनी, उनका वैसे सहुरवा बा, जहाँ जात हिन जल्दी निहुरे ना आउतिन। अरे तो माई, अकेले जाए तो जल्दी से अउबो करे, जौन चार जनी गइया बटोर के लइके जात हिन, गए होइहें अपन बतलात बतलात जात होइहें, बतलात बतलात आवत होइहें, परपंच करत। हम जानी थी माई, हमरे बुराई बतलाती होइहें। हो, वाह, आवत तो हई मटकत के। वाह, देखा, कहती नाई रहन है। वाह, ललका दखिनहा भौजी के साथे गई रही, देखा। अरे, ये नहीं दोनों जनी के साथे जात हिन अम्मा, ये नहीं दोनों जनी इनका सिखावत हिन। आई गयू, बड़ी जल्दी लौटी परियू। अरे तो अम्मा काव करी, बाजारी मा एतनी भीड़ रही कि जल्दी से सामाने ना मिलत रहा। 2 घंटा त किराना के दुकानी पे लाग गवा, इतनी लंबी भीड़ लागी रही। जेका देखा वह सब, केहू मैदा खरीदत बा, केहू सूजी खरीदत बा, केहू मसाला खरीदत बा। अरे तो 2-4 दिन के पहले न मंगाए के धई लिया करा, तब तो जब एकदम कपारे पाए जाए तब तोहरे ताव चढ़त है। वही निहादी बाटे, जब गोड़े आवे बारात तो समधिन के लागे हगास। तब जब पैसवा देइहें तोहार बेटौनू तब बतल मंगाई लिया बूढ़ा। जब पैसवा ना देत रहे तो कहाँ से मंगाई ली? हम तो कहत रहे 2-4 दिन के अगर ये मंगाई लिया, भीड़ होई जात है। अच्छा बस कर माई, चुपाई मारे रहो, अब आई गवा सर सामान, अब कहते चले बनावे हाली हाली। काहे का हम अकेले बना लिए का बिट्टी गोझिया वोझिया बा? और नहीं तो कहीं हम तोहर गोझिया बनवावे आए है। अच्छा बनवाई लिया बिट्टी, मिल के बनाई लिया हाली हाली, जल्दी होई जाए। सबके महतारी हैं, बिटिया वहाँ थिन, मिनहा करत हिन कि बिट्टी टहली ना करा, गर्जी होए करबे करिहें। आ तू अपने पतोही के बारे से बोलबू? 2 दिन की ताई आए है, त्योहार मना, चली हम बनाई त खाई। अरे बहिनी, त बनावे के बा कुली, ढेर कुल्ले टिटिम्मा बा, त जा कराई लिया, का घटी जाबू? हम ना जाब करे बरे, चाहे खाए पाउब चाहे ना पाउब, जानी कि नाय। जा तू ही बनवावा, जा सास पतोह बनावा, जानी कि नाय। अम्मा वैसे ना आँखी से देख पाउतियो, हम का बनवाइबा? रुका, बनाई थी हम फिर गोझिया। गई, गई माई, गई, गई तो, गई बनावे, टेंशन ना ले। हाँ, जा तबा मटकी लेके समनवा, अब्बे बनाए। अरे नानी, नाचा ना, बैठा, अब्बे बनाए तो बलाए, तब जाए खाए गोझिया गुलगुला। हुर्रे, होली है, होली है, होली है भाई, होली है। खियाला होली, अब्बे गोझिया खवाई थी। अरे बप्पा रे बप्पा, ये समनवा कैसे नाचत बाय? अरे हे माई, चल देख भौजी बनाइन गोझियावा कि ना अबहीं, 2 घंटा होई गवा। अरे बिटिया जाती हूँ ना, जा देखा बनाए हुए, जा लाया हमारी ताई ही खावा जाए। नाही माई, तू चला। अच्छा चल देखी तो महका नायक कब दे। अरे मोरी माई रे माई, ई मोटकी के का होई गवा? भुइयां में काहे के लोटती बा? आ देखा गोझिया बनावती है आई। ये गोझिया बनाए हैं? अरे, ई बड़की जिज्जी का होई गा दखिनाही? अरे ललका जिज्जी, हम खुदे ना समझ पावत है का होई गा। अरे हमार गोझियवा कुल सामानवा का होई गवा? अच्छा, बनवारी के माई उठाए ले गई का? बनवारी के माई, ए बनवारी के माई। अरे मोरी माई रे माई रे मोरे बापा, ये कहे भतार काटी के देखा। बनवारी के माई कहत बा हमका। आखिर भवा का, एका कुछ समझ में ना आवत बा हमरे। का भवा बा माई, नाटक करे है नाटक। और का भवा बा? अहिया ई का बा गिलासवा में जवन परा बा? अरे अम्मा, ई तो हमरी जान भांग हुआ है। अब समझ में आवा। ई बड़की जीजी वह भंगिया पी लिहिन का, तब उल्टी गईन। भंगिया? हम कही थी भंगिया के लइके आवा हमरे घर? हम लइके आए रहन दादी। करे ठाऊ दही जरा पुताऊ, के तुमका भांग वांग दई दिहिसी? कहाँ पाए है तैं? हम का करी बूढ़ी, हमरे बड़का दादा मंगाए रहे हैं। चाचा हमका दीन कहीं लेके अपने बड़का दादा दे दिहा, तो हम लाइके धरे रहन। हम का जानी बड़की अम्मा पी लेई हैं। लिया, होएगा सत्यानाश। अब नानी भांग पी के उड़ास गई, अब के बनाए खाना? हम तो ना बनाउब माई, एका जान ले हमरे भरोसा बैठी जी। हे नानी, कहाँ भाग हऊ? तू ना बनाबू त का हम बनाउब? हैप्पी होली, बुरा न मानो होली है, हैप्पी होली। रुकी रहा मटकऊ, ई भांग पी के जवन तू नाटक मचाए हऊ ना, रुका अब्बे हम तोहर भांग उतारी थी मिनटो भर मा। बनवारी के माई आई गई का? रुकी रहा नानी, अब तोहर भांग हमका उतराइन का पड़ जाए। उठती है मोटका कि लगाई दुई चार मुंगरा तब उठबू? उतर के मोटका तोहर भंगिया, कहाँ भाग है? अरे मोरी माई हो माई, बुढ़िया के मुंगरवा देखते हमार कुल भंगिया उतरी गए। अच्छा रहन बहिनी, भांग पी के परी जाई, बनावे के ना परे गोझिया ओझिया, लेकिन बहिनी लागत बा बनावे के परी जाए। अल्ले हम जाए के गोझिया, गुलगुला, पूड़ी, कचौड़ी कुल बनाई डरावा। माई नाही त भांग पी के चली रही बहाना मार के पारे। अरे मोटका, तू जहर पी लियाबू तब न तू का हम मारे दिया, ई तो भांग ही रही। हाँ?